हमरे सब खातिर। पूरा हो बड़की जिज्जी सरप्राइज रखे हो, मतलब कुछ नीक नेउर खाए के मिले का? नहीं, इहे समझ ले, सरप्राइज हुआ जब बताई दे तो कौन सरप्राइज रह जाए? अरे जीजी, तंची भर बताई दिए तू हमरे सबहिन का, अपना मूड़े कड़ाही लादे हऊ, हमका कंडा लदवाए हऊ, ललका जीजी देखा पानी के टंकी लिहे हैं, मतलब अपने सब चला कहाँ जाता है? ए चला जे तोहरे सबही काहे इतना घबराई हऊ? अबे जहाँ चला देखबे करबू कहाँ चलत हई। तो फिर ठीक है जीजी, जहाँ चलती हो फिर चला, लेकिन ऐसे सूने सराय निक नाय लागत है जीजी, कुछ बढ़िया बढ़िया गाय के सुनौते हो। देखा बोली घुघटाही भतार काटी, काहे तोरे सबके मुंह में छेद नाई ना, बड़की जीजी जब देखा तब गावे। अरे नाही बड़की जीजी, जनबे करत हू, हमरे सबका उतना बढ़िया गौनई बजनई नहीं ना आवत, अब तोहरे मुंह से ज्यादा निक लागत है। हाँ बड़का जीजी सही कहत बा ललकी दखिनाही, तू ठाई ठाई गावत हो, बहुत निक लागत तोहरे मुंह सनी। ठीक है नानी लोग, चल हम गावत है, पुरियावत जाऊ। हाँ हाँ बड़की जीजी ठीक है। हो सैया जाड़ा लगे दपकाई लेत्या, हो राजा जाड़ा लगे चपकाई लेत्या। हो सैया जाड़ा लगे चपकाई लेत्या, हो राजा जाड़ा लगे दपकाई लेत्या। हो राजा ठंडी लगे चपकाई लेत्या, हो राजा ठंडी लगे चपकाई लेत्या। घर कई जीवनवा राजा मनहियो ना भावई, घर कई जीवनवा राजा मनहियो ना भावई, मनहियो ना भावई राजा मनहियो ना भावई। हो राजा होटल से पिज्जा मंगाई लेत्या, हो राजा होटल से पिज्जा मंगाई लेत्या, हो राजा होटल से पिज्जा मंगाई लेत्या। हो राजा जाड़ा लगे जबकाई लेत्या। अरे बड़की जीजी, कहाँ जाती हऊ बहिनी? तोरे सबही कराही वराही कंडा वंडा लिहे। हाँ रे चटकीला बहिनी, जात रहे ना खेते में है। आज जौन है बहुत मन कहत रहा चना के साग और भात खाए का, तो सोचन जात है वहीं अपना चना के खेत रखाऊ। हाँ भतार काटिन कुल बहिनी चना में हमार खोटी रह जात है, मार खाई निर्बूझ कई दियती है। जैसे बहिनी दू दू अंगुर के गंफाए तंची तंची, और जान ला तैसे कुल फुनगी गायब बहिनी, एकदम ठुंठा। सोचन कि चलो वहीं आज दिन भर रहा जाए और वहीं बने बने खावा जाए, यही के नाते कढ़ाई वढ़ाई लेके जाती है। पूरा हो बड़की जीजी, अब बहिनी हमसे एक्को आखर नाव नाई लिहो। हम तो सोचत हई तोहरे सबही कहाँ तीनों जनी बहिनी निकल लिहो। अबहीं तो कढ़ाई वढ़ाई चढ़ावे के टेम नहीं आवा है कि जाती हो काली माई चौरा। अरे नाही हो बहिनी चटकीला, कहाँ वहीं कढ़ाई वढ़ाई तो लेके निमकी रहन कुंवरवा महिया। चैत महिया फिर कढ़ाई वढ़ाई दई जाए, वही खेतवा जाती है सबही। अरे तो बड़की जीजी हमका न खवाबू, अपने खाए लेबू? बहिनी काहे न खवाऊ, चला तुहू खाए लिहू। फिर ठीक है बड़की जीजी। बहिनी सोचे रहन सरप्राइज हुए, मारी भरभंड कइ दी चटकीला। अरे बड़की जीजी हमरे सबसे छुपाई के सरप्राइज करती रहू है। देखियो, तार सरप्राइज खुली गए। का हो बहिनी, एनही चटकीला के जाति कुल भा है, एनही कुल किही है। का हो केन बड़कई जीजी? बहिनी, ये हम केहू से बताए ना रहन कि कहाँ चलत हई। हम कहे कि यार सबका सरप्राइज कइ दिया बे। चना के खेते में है, साग भात सबका बने बने खवाऊ। अब बहिनी तुम्हारू जौन है, सबका सुनवाई दियो, तब उहे सरप्राइज रखे रहन है। हाँ, तो कौनो चीज सरप्राइज ये ना रहे पावत, हम करबे का करी? का बताई बहिनी, चटकिलिया भतार काटे देखे हमारे रोआ सुलगी जात है। मुला देखा, बड़की जीजी के सहेली भी दे हई, अपन हो के लेके चलत हई संघरी। चले उन्हों बने के खिला खियावे। कान जाने बहिनी कहा थी, ओका देखे के नहीं मन कहत हमार फुटही आँखी से। ऊ मेर है, ऊ चंडाली। वो भी जात रहा बहिनी, नेपात नेपात पहुँच जात ही मुची दोए। हाँ, नाही तो। अरे चल रे दखिनाही, कैसे तोर मुँह फूलिया है, कैसे ठाड़ होई गए? का खेली बड़कई जीजी, जाना क्यों कि उनसे हरामजादिनियों से हमारा पटत नहीं। उनका साथे लेके चल तो हमका नीक नहीं लागत है, समझू कि नहीं? तो का होई गवा, अब रान पड़ोसिन हुए मुँह फोड़ के कहती हैं, तो का करी, कह दी न ले जावे दुई कौर खवावे की खातिर। यही तो चले तो जैसे अपने सब ही खावे वैसे हमहू दुई कौर खाई लेंगे, हम काव ले लादा का है। बड़कई जीजी हमरा जब जात उनका लेके, बहुत तार पक्की सखी भाई है ये साइड, जा बने के खावा उनका। अरे ऐसा नहीं किन जात रे दखिनाही, आ जान ला कि टोला पड़ोसिन हुए तंची झगड़ा लड़ाई टुंड फुंड सबके होवा करत है। एके मतलब ई नहीं ना कि केहू कहे तो ओका नकारी दिए। हाँ चल रे दखिनाही, बड़की जीजी सही कहती हैं। ठीक है बड़कई जीजी, जब इतना सबहिन कहत हो तो हम चलत हई, मुला हमार जाए के नहीं मन कहत रहा, सही बतावत हई। अब बहिनी कम से कम इतना तो मान राखी बड़कई जिज्जी के। तो फिर हाली हाली सबहिन जेरा न करत जा। चलो रे, देखा चटकिलिया निकल के फट्टा फनी। अरे बड़की जिज्जी, हुए दुहे परसा तो हमहू आई खाई, भूख लागा है कब्बई से। आई तो जूनी होई के बड़की जिज्जी, कब तैयार हुए? अब बहिनी तंची देर थमी रहा तोहरे सबही, और छुरी बना लोटत जा। अबे देखा लड़कन के परसी दिए हई, उनका सबका खाए दे सुबह के। हाँ नाही तो। ये लड़कन का ना खाए देंगे, पहले नहीं सोन बैठ जाएंगे खाए। अरे बड़की जिज्जी, लागत बा जैसे कबो आँखी से साग भात देखे ना है ये सब जनी। ये सब हालत चुवती बा। कहो बड़की जिज्जी, नवे दू दू ठी रोटी सेक लही हथपैया। हाँ, बहुत नीक लागत हथपैया रोटिया, सगवा के सथवा। आई बड़कई जिज्जी, रोटी वोटी ना बनावे का, सादे भात में हमरे सबहिन के पेट भर जाए। हाँ, नाही तो। चलो, एक ठी और लपूदा लगावा, पिसान लावा, पिसान साना, चौका बेलना लावा, चल के रोटी बोवा, बेला पोवा। करिया मोटकनी, ई बताओ कि हम घरे बैठी बैठी खटिया पे खावे अगोरत हई, और तोहने हियाँ का करत हई रे, खेतवा में है? और ई का हुआ? ई तो भात वात चुरावत है रे, हैं? और कैसे के धान के बैठी ना उते खवावती हऊ? तारा करे हऊ का मोटकना? काहे नहीं बोलती हऊ? अरे सासू अम्मा, बड़ा मन कहत रहा चना के साग और भुजिया के भात बनावे का है, तो छोटकी मझली कही कि बड़की दीदी चला वही खेत में हिया, अपने हमरे सबही रखावा जाए चना के खेत, और जौन है वही अपन बनाई लियो। तो वो बनात है सासू अम्मा, और देखा लड़कियां में के खवाई दिया था, परस दिए है, होई गया है, तो बैठा परस दिए, और तू खा ले गरमा गरम। देखा कितना निक लागत है सासू अम्मा, एकदम चोख चटकार के बनाए है। तो ठीक है मोटकाना, मुला हमसे अक्का आखिर पूछू पछोरी हुए, आय? कि हम जात हई खेत में हियाँ वहीं बनाबो खाबे? हम घरे बैठी अगोरत हई, बतावा ये। दुपहर होई गया अगोरत अगोरत। यहाँ एक भंडारा करे हई तीनों जनी। एक्को आखर नहीं कही कि आए के अम्मा वहीं खाए लिहो। हम चली नहीं आई। अरे भूख के रहाइश नहीं होता है हमारे। मोटकना, तू बनाए हो खा तीनों जनी। हम जात हई घरे का। खा जाई। बाजी ते बाजी जूठ कोठ कई के हमका खवावे आई मोटकना गदहिया ये। हम माला मंत्र वाली, बतावा ले, बिना नहाए हम पानी नहीं पीत। अरे सासू अम्मा, ऐसी ही ना परा। और जौन है जूठ कूठ नहीं भावा है, देखा बस लड़कन का वहीं बैठाई दे है ये किनारे। और तुम्हें देखा चटकीलो का नहीं परसे है। लड़कन तो भगवान के रूप होते सासू अम्मा। तो हम कह पहले लड़के खाई ले, फिर वही लागे जब सासू अम्मा आ गई तो वही लागे हम सबहिन का परस के सब खाई जाए इकट्ठे। तब निक लागत सासू अम्मा। अरे यहाँ सासू अम्मा, सासू अम्मा करे। पालिश मारती है मटकानों के रहिया। बूढ़ा टूढ़ा नहीं तो। क्या बड़कई जीजी? वो भदरिया वही मुँह पे धई दिया। हाँ, अब देखा छौछिया की भाग जाए बूढ़ा टूढ़ा नहीं तो। तू चली जा दुनिया के कौनो कोने में है, ये बुढ़ंचा जरूर पहुँच जाई है। सूंघत सूंघत चोटी की नहीं। पता नहीं कितनी जबरनाक होई गवा है इनके। हाँ, नहीं तो। ए बड़की अम्मा, अम्मा, दे दे खाना, हमरा भूख लागी है। हाँ, बैठा कल्लू, अब तुम बैठा, तुम काट दिए। साग भात देखा, बहुत बढ़िया बनाई है, गरमा गरम। ए तो सासू अम्मा निकाल रही तुमका, गरमा गरम खाओ। बड़कई जीजी, पहले हमका निकाल दा, तब वही लागे बुढ़ंचा सुरंचा के निकालू। हाँ, नहीं तो हमरे मारे भूख लागी है कब से। बुढ़ंचा का कुछ काम धंधा तो करे के नहीं ना। अब हमका चल के घर के कोई भूसा कुल करे के है। बरसी में काटे जाए के है, सानी पानी करे के है। अब बूढ़ा का करी है? ये घरे से वही घरे ये करे थी बैठ के। इनके देखा घुघुट्टा हो भतार काटा उठे। सास बैठी रहे, अपना लिए तो पहले बैठे। ऐसा कहूँ घरे हुआ था। और महतारी सिखाया है तो ना अपने सीख पढ़ के आई है हमारे घरे में है। महतारी सीख के सहूर भेजे रही सिखाए पढ़ाई के कि बिटिया जा पहले अपना लील लिहो और सास का ना पूछियो। ए बूढ़ा टूढ़ा, हमरे महतारी के ऊपर तो जाली जिन बताए रहन तुमका। गलत कह दिए कि हमका काम करे जाए के है। और तुम कौन काम करत हो? तू तो बैठे बैठे खटिया के कराए तुरत हो। देखत है मोटकी, देखत है का घुघटाही के, कस तरह तरह लड़ती है फालतू में है हमसे। बज्ज का लड़ाका है। अरे दखिनाही, तुमका जौन है भूख लगा है तो आओ बैठो, तुमहू के परस देई, सासू अम्मा के परस देई। अरे हमार लड़े के कौन काम है? अन्ना सहीन का बनावत खियावत हम हई, तोहरे सबही अन्ना सहीन कट मर जात हो। देखा जाता है तोहरे सबही चालू हो जात हो। अबे गाँव देश के मनई यही देख लेंगे खेते बाड़ी में है, तो कहिए सास पतोह जहाँ देखा तहाँ लड़त रहा थी। बड़कई जीजी, हमहू आई, हमहू खनवा परसबू? अरे काहे ना परसब, बाबा तुमहू बैठा, तोहरो परस देई, तुमहू खाओ।